तोहरे कप चाय बिना भेजे आई? लइके आवत ही है। लइके आवत ही। तोरे गोड़े में देखत है मेहंदी लग गब ना डोलाते तो। ले ल तत्काल टिकट, फगुआ बयाइल निकट। जियरा क पीर बुझा राजा जी। एक त इन्हें बोले कब्बे चाय लइके आवे, इनकर तो चाय बीरबल खिचड़ी होई के बनाई लेके निकलिन। भौजी, ए भौजी, आवे ना, हम बताइन दे। काउ कहती हउ दीदी, कब से चिल्लाती हउ इतना? तोहर कब क बोले चाय बने के लइके आवा? चाय ना तोसे बनत का? लइके आवत ही है। ओहो, जिन करा, जल्दी आवा। ये ढेर मनबढ़ होई गए हैं। हाँ? भैये मूड़े पे चढ़ाए हैं, वो इतना मूड़े पे ना चढ़ाओ, ना तांडव ला ना चाय करते। ला। और बड़ा बर्तन नाहीं रहा, जगे में ले आए हो तू। तो गिलासवा छोट नाहीं ना, बड़ा ही बा, ला पकड़ा। ज्यादा हमसे टपर टपर मुँह लड़ौबू का? हम लइके चली जाबे नहीं ला। कप नाहीं रहा तोहर लगिया? कप रखा है गो, मेहमाने बिन बा। अच्छा, तो हम का हुआ ही? हंडा में लियाई हो तू तब? एक बात बताई दीदी, मेहमान ना 10-5 दिन बिन होतन, ठीक बा? अच्छा। हाँ, साल 6 महीना से यहाँ बैठे हो तू, मेहमान ना रह गया, चाय पकड़ा नहीं तो लेके चली जाब हम। इनकर जुबान देखा हो कैसे चलत बा, 4 दिन के आइन है। पटर पटर बोलत है मेहमान, तू अपने नैहर में जात हू ऐसे बोलत है तई? जैसे तू बोलत हियो, तोहरे जैसे सब नाई ना, अपने नैहरो हम जाब ऐसे बोलब। चला हटा मुड़े पर से जा। पक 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 करे रही ही। इनका देखा बहा, इनके मुड़े भारी भई है हो। माई बाप बोलबे न करी। एने 4 दिन खियावे के बाद इनका फाट के हाथे में आई गया। कुकुर काहे दुष्ट। फेंक के चली गई ही। जैसे होता अलगर्जी सौदा हमें बनाई दे हैं। चला बाय बत पिए के परबे करे। अरे मेरी माई, इतना मीठ। भौजी, ए भौजी, जहर धीरे से ना बोल पाओ, तू काहे इतना तेज चिल्लाती हो? का बात बा? चाय, ई चाय तोहरी ने ऐसे बनाई जा, जहर परोस दे है हुआ मैं तू। जिन पिए ना, ना पिए के बाटे। अरे मामा यार। बने के देता हुआ उल्टा भी तो जहर लिया के, तो का कमी बा चाहिए हमें? पहली बात ना तोहरे चाय बनवे के सही, ना खाना बनवे के सही, सबेरे सब्जी बने तो मैं नमक झोंक दे आइन। हाथ है दीदी, कबहू ना तेज कम हो जात है, ठीक बा? रोज रोज तोहार हाथ ऐसे उठ जात है। कमन से कहीं तू ही उठ के बनवाई दे तू हमरे संगे। काहे बनवाई? नाही, खाली नैहरे में रहा, कहिए जाबू अपने ससुरे चली जा तू ना। तोर खाता ही का रे? नहीं, अपने माई बाबू खाता हूँ, नहीं जानत है। हाँ, तो माई बाबू का पतोह आई गइन खाई भी ना, अब तू जा अपने ससुरे। जुबान लड़ाऊ हमसे? हाँ। ज्यादा बोलत हो आवत भैया से। हाँ, जा बताई दू, दगनी थई हो तू। नाही, तोसे तो कमई यही। जैसे तोहार मुँह चलत तीरी में पक, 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 एको मिनट बंद होत है। दलिद्र का जिंदगी के, हाँ। हमार माई बाबू आज तक हमें कुछ बोले ना, एक कुकुरिया काली के आई न तो हमें बड़ा झरझर झरझर करे आई। 4 दिन आए का बैठ के इनका फाट के हाथे में आई गए। मन में खिया पड़ा, आवे दे, आवे ना, हम चढ़ा बढ़ा के अपने भाई से बोला तो हमार नाम बदल देंगे। अब काहे गुर्रात हऊ, चिल्लात हऊ तू? अरे, देखे के बाद आऊ। का हुआ? ए दीदी। का दीदी बोले दोस्त? का हुआ बताबू? काहे रोवत हऊ? मेहरारू जो लियाई का या बियाह के उतरी तब से बोले मुट्ठी में रखे रहे। पर नहीं, छुट्टू साड़ी नहीं छोड़ दिया, हमरे ऊपर जब बोलो धावा मार देता हूँ। अरे तो मुट्ठिए में तो रखे है, सांस फूले लागत छोड़ देई थे। मारे समय ये पीटीएम खींच के डंडा से। डंडा से मारे थे? हाँ। ओकर समझ में ना आवत, का लगता? ना, हमें ना पता, तू समझाओ, बहुत राय दम ओकर सुधारत है ने। हाँ, तुमको निशान पड़ गया। हाँ। और गरियावत रही बहुत गंदा गंदा हमें। अरे जब हम उनका जब जौन एक हाथे जुबनवा बांधे भक जिभिये हम काट लेबे उनका। तो पता चल रही हो। हम बोले कि भैया आवत ना, हम बताओ कहीं जा, तू जौन कह ले तो करे को तो भाई। डराबू ना की। अरे जब गोजी उठाई ले तब इन्हें बताई। चला चुप रह तू, रोवा वो जिन। जानू, रोवा मत। हाँ, जाते, अब हाँ, हम तुरंते जाते हैं, उन्हें सही करत है। तुरंते। अब ना हम आग लगाए, ना इनकर मोह टूटन, हमार नाम बदल देही, कुकुरिया से मोह लइके। बहुत आवत ही, पड़, पड़, पड़। हमसे तू जीत लेबू? आ ना हम घर छोड़वाए दे, अपने भाई भले दूसर बियाह करावे पड़े। पर तोहे ना अपन घर छोड़वाए के रहब हम। आई इनसे आज, ना ये ससुर छोड़ के आई हैं, यहाँ बैठी हैं, चाय बनवावत हैं, तोहसे कुल बनवाउब हम, ना तोहन नौकरानी दर्जा दे दे, तो हमार नाम बदल दू। चली देखी इनकर हुरमत उतरत का। यो कैसे गरियाइन हमरे दीदी के, नहीं समझ में नाहीं आवत है। पुजवा रे, ए पुजवा, बाहरे आउ त, आउ बाहरे। का भो, आ गया का? आउ यार, आउ। गरियावत रहे रे तैं। हम केका गरियावत रहे? हाँ। हम हमरे ना दीदी के, और केका? तोहरे दीदी के? हाँ। हम कब उन्हें गरियाए हो? कब तो तोहसे दाग दिन काउ कहिन हो? हम सब आज इतनी बड़ी होइ गए हैं, आज तक कहूँ आँखी में आँसू नहीं आवे दे। अब तक गरियावत है, मारत है। और ना तोहरे दीदी गरियाए है, ना मारे है, समझा? हाँ। और झूठ पूरा तोहसे लगा दिन। तैं कैसे हमसे जबान लड़ावत है रे? मारब भाई, एक कंटा मारब है। उनके चढ़ा से तू हमें मारे लगबा, हम काउ कहे उनका? कुल तहीं करवावत है। हाँ, ई बैठाए रहा ना, ई बैठाए रहा नैहरे में। अरे, तू अपने घरे बैठी भी ने। अपने घरे बैठी हैं, हम उन्हें कुछ कहे ना, ऐसे झूठे के कह दही कहीं ना। तोहसे आग लगा दिन मारे हैं ना, तनी बोलावा उनका, देखी का उनकर हाथ गोड़ टूट गवा बा, तनी बोलावा। रह जो, रह जो। हाँ, बोलावा उनका। दियो मत, बोलावत है। आए ना। दीदी, दीदी, आओ यार त। मारे होई तब ठीक रहत है। का भाई, का कहत रहीन? मारे रहीन हमरे पीठी में। आ, देखा, ये कहत हैं मारे रहीन। कब तोहई मारे रहे हो? तू ज्यादा ही बैठे बैठे बौराई गया हो, खात खात जौन हो। पता है, ए बाबू सुन, हाँ? हम चाय मांगे हैं, हाँ। तो हमें मजे को हम नमक लिया के दे दे रही है। करे नमक मिलाई जात चाय में, चीनी मिलाई जात है? तू ज्यादा बिना सोचे समझे गरमा जिन समझा, जितना तोहार बहिन कहत हिया उतना ही तू करत हिया। चाहे हम चीनी और नमक पड़त है। तोहार जुम्मा जुम्मा 4 दिन भवा है या ए, तोहरे संगे हम 4 दिन थे। हाँ, बहिनी संगे रहा ना। इतना बड़ा होइ गए। तबे बहिनी के सुनत हिया। तो सुनब ने? हाँ, जाऊँ बहिनी के लेके रहा तब। हाँ। इन्हें पहुँचा दे भैया रे, घरे पहुँचा दे इनके। चल। तनी ससुरवा में रहे तब पता लागे घसई में बर्तन, आइन बैठे बैठे खात ही आइन आराम से। तोहू चली जा अपने नैहरे, कहत काहे ना पहुँचाई दे। देखा जा का कहिन, ऊ नोटिस करा का कहिन, बैठे बैठे खात ही। चापत त बटबै क्यों बैठे बैठे? चुप रहो, चुप रहो, तोरे बाप के नाई खात हईन। बैठे बैठे ही चापत ही, ससुरे जाए के नाम ही ना लेत हईन। बैठे बैठे का तोर खात हईन कि तोरे बाप का खात हईन बे? इना तोहर में देख ला, देख ला, नकल फैलाई ना। वो अपने बाप का खाता है, तोहरे बाप का नाई खाता है। हाँ, तो बियाह शादी हो गई, जिनके पर बैठा खियावा, वही बहिनी के लेके रहा। हम खियाउबे करब ना। हम चली जाब नैहरे। जा, और बढ़िया। हाँ, चले जा, वही लेके रहा बहिनी को बगा। ले जाता है। अब टेंशन मतलब कुछ न कहे दीदी, अब कुछ न कहे। अरे जाए तो तोहरे का दिक्कत बा, तू अपने बाप के खात हऊ, उनके बाप के थोड़ी खात हऊ। उनकर बाप बहुत दहेज दहेज दे रहा, उनके खर्चा, हमारा खर्चा थोड़ी चलता है, ये हमारा सब बाप के देन होवे जो नहीं पड़ा है। शुरुए से अगर तू मूड़े पे ना चढ़ाए होत ना, अगर इतनी हिम्मत ना बोल के निकल जात। अरे, कुकुरिया। मूड़े पे हम चढ़ाए रहे, हम सोचा ठीक पे चढ़ाए रहे, कम से कम प्यार मोहब्बत से काम करो, बस सही से करे। ये, लेकिन अब चढ़िए मूड़े पे का करी बतावा? अब उतारे के परबे करे। उतारे, संझा सबेरे दू दू खुराक देबा ना, दू डंडा। हाँ। सही हो जाई। डंडा के मारी ठोकरे असर ही ना पड़े। हाँ, सही। असर पड़े। सही में। तो कहते जा घर में धक हुरकुचता काहे ने? हाँ, हुरकुच दे। अब का ना, जा, जा। जाई देखी ते। जाबा की भारत के जगह लिए चलिए जा। ले जा। उल्टा काहे के मारे? आज इनकर हम भूत उतारिन दे। जा, जा। बहुत गुस्सा थी ने। का बाटे रे? गजब ये घरे के नियम बाटे, बहिनी के सुनत हन, मेहरी कुछ सुनते ही नहीं हन। हमका हटाई दियन डांट के। या बैठी बा है। कैसन हो? अब का आया? हम तोहार घरे ओरे में कुल ढूंढ ना आए। का करा घरे में ढूंढे? का करा ढूंढे घरे में? हम का के जाने तू गुस्सा के चली गई हो। चली जाबे करब, ये रहब का तोहरे लगे? अरे तू काहे रिसियात है? वो 4 दिन अभी दे आई है, कम से कम ठीक ठाक खियाए पियाए रहबू तब की। 4 दिन अभी ना आई है। अपने घरा जाए त का कहे, कहे कि हमार भैया ऐसन रहे, हमार भौजाई ऐसन रहे। नाही तो मनई मलकिन बनाई दे ना, वो तो खुद ही बनी है, तू बनाई दे मलकिन। ये खूब लइके रहा मलकिन बनाई कौन का? तिजोरी के चाबी तू रखत है। तिजोरी। बताओ, मलकिन हो तो है गुस्साबू, तो कहाँ जाही लड़किया पढ़ के, बताओ। चाबी दे का घवाई दिया है, इतना दिन तोहर माई रहीन मलकिन रही ना, हाँ। बहिन मलकिन हो गई बा। बहिन। और घरे के मलकिन बने के चाहे हम आई, हम चले कुछ सामान हेरी गली गली रे, कहाँ रखा वो कहाँ रखा बाटे। और तू बहरे बहरे बहिन तोहर मलकियाना बुझावे घरे में। मत गुस्सा यार। तू हमसे बोला जिन। 4 दिन और रहे। वो 4 दिन नहीं, हाँ। वो हमेशा ही रही। ये तोर से कपारे पे न रही, चुरई न त कहे का रहा कि पूछे तब त जइही, यहीं पड़ी रही। हम ओकरे समनवा अगर गुस्सावा करी, डांटा उटा करी ने, तू मत गुस्सावा करे। काहे न गुस्सा? ओ चले हम तुमके सामने तो हमें डांटा, हम सुनी। वो हमार दिखावटी गुस्सा रहत है। तू समझबे नाहीं करतू, तोहे आँख मारत है, आँख मारत है। हाँ, सही में आँख मारत है, तू समझते ही नाहीं है। हम नाहीं समझ पाए रहे। तू रोवत रही ने। अच्छा। यही बदे हम तोहे बुला के डांटत रहे। लेकिन यार ना, हम मारे ओरे ना रहे, वो झूठ बोलिन तोहार बहिन। झूठ बोलत रहे? हाँ, उनके बाती तू भरोसा मत करा करा। हम केकरे बाती भरोसा करी, बतावा? अपने मेहरारू करबा, अउ केकर भरोसा करबा? अच्छा। हम झूठ थोड़न तोसे बोली थे। अब का पता बोलते, चला खाना वाना खा। चला तब उठा। हाँ। चला। यार, ये ऐसे झूठ पूरा झगड़ा लड़ाई है तुम। और तू ऐसे ना हमें सब सामने रेरियावा जिन करा जवन हो गई। तब का करी? अपने बहनी के सामने ऐसे बोल दिया टपर टपर, तोहरे बहनी तो और ओथा होई कि चला भाई हमारे के इतना डांटे ना। ऐसे जिन कहा। अरे, सब दिखावटी रहत है। दिखावटी तो रहत ही है, लेकिन रान पड़ोसी थोड़ू देखी दिखावटी है, वो तो सोची उनकर आदमी है तो उनका मारत गरियावत है। रान पड़ोसी आवत हन, खाई के देत हन ना। जौन हमें तोहे ना पता होए ना, वो रान पड़ोसी के पता होए, ठीक बा? जाए दे। अच्छा, तू बैठा रहा, जाए पनिया ले आई, पी ले, ठीक बा? हाँ, जा। हाँ। कहाँ गए पनिया लेके ना आई है? ला, पानी पी ले। पानी लेके आऊ है? गुड़ खतम रहा। गुड़ खतम रहा? वही लगे ताजे पनिया लेके आऊ तो। नलका चलाई के लेके आती, ताजा ना रहे, गरम रहे का? तब भाई ठंडा गर्मी, तब भाई तू ठंडवा आवत है ना। तो का हरदम तू गरम ही रहा चाहत है का? अरे दुपहरिया भवा त मनई गरम रह। तई मान त पुजवा रे, पुजवा रे, तब तो गोजी लाठी उठावे चाहती है। उठाई ने। प्यार से पानी देते ही पी ला, अब जिन चिल्ला, ठीक बा? हाँ, नहीं ते। का बता? साफ है पनिया रहा रे? नहीं, जुठारे रहे। ने। हे, पहले सुना यार, पानी पिए, कुछ काम और जूठा खाई थे, हमरे निनवा हो गया था ने। पहले तू पानी पिए, कुछ काम वाली बात करे हमें। बोल, का काम वाली बात बा? यही ना। हाँ। अरे, हम गए रहे ऊपरी आने। हाँ। और जौन हो तोहर बगल एक चाची बड़की माई है। हाँ, हाँ। अरे, सभी काऊ कहत रही तोहरे बहनी के बारे में। काऊ? कहत रही, अरे, आई बाटे एंकर फलानी बिटिया आई बा, आज साल भर हो जाती ही, खूंटा गाड़े बा, जना जाए के नाम ही नहीं लेता। ये कहत रही यार, जौन हो गई। तो कहा ही देना, उनका बिटिया खुद 3 साल से परी बा है ही। उनकर बिटिया यहीं पड़ी है? हाँ। का झूठ बोलत है यार, होतिन देखातिन और का? का? हमार दीदी तो आज नहीं काल चलिन जाए। छोड़ा पहले। हाँ। उनकर बिटिया रहे या जाए, ओसी हमसे तोसी मतलब नहीं, ठीक बा? हाँ। और जौन तोहरे बहिनी के बारे में ई बोलत यही, तू अपने दिमाग से सोचा, इमन तोहरो बेइज्जती होता, तोहरे बहिनियो के बेइज्जती होता। कुतो जाई के नैहरों में खूंटा गाड़े बाटे, और जब रान पड़ोसी से कहत हन भाई, हम तो कहत हई ना, हाँ। दीदी तू विदाई कइ दे, चली जाए अपने घर। विदाई तो हम दीदी करबे करबे। हाँ। अब पहले दीदी से पूछा, जाइए कि ना जाइए। अब उनसे पूछ ले। हाँ, पूछ के बताओ। अब भाई, हम भगाए ना आई सकित ना उन्हें। तोहार बहिनन कैसे खाली इतना ही रहे कि हाँ, हम विदाई करवाए देब, भगाए ना आई सकित। जा पूछ के आवा अपने दीदी से। चला ठीक बा। हाँ, जा पूछा, देखा का कहा थी। पूछ आवा, मैं गुर गुर कोई नहीं दी। जा नहीं का बा। भले गए भैया, भाई भीतर कूचत होई ने, बहुत पक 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 हमसे करत रही। नाहीं जानत हन कि हाँ कैसे मुँह लड़ा। एक तो ही दुआरे मोहारे गेहूं खेत बा, दुनिया भर के मच्छर पच्छर उड़ उड़ावत नाकी में। कैसन दीदी, तू हियाँ बैठी हो? का भैया? कैसन हियाँ बैठी हो? हम कहे तू भाई, ओदा भौजी के बिगड़त है, तो हम कहे भाई दुनिया जने के बीच में हमार कौन काम? भौजी, भौजी तो हाँ सोझ होइ गई ना। कैसे? ऐसा है, लइया अंदर में बनाए कचरे है। का झूठे मार दिया अब तो तू खुश हो गया ना? रोज रोज जातू तो अपने घरे ये कहतू, हमार भौजी ऐसे ऐसे करत है। मारे के ना चाहत रहा भैया, ये बात तो गलत है। अरे मारे, दू चार लाफा मारे, ज्यादा थोड़ी मारे है। लइया बस दुए चार लाफा? हाँ, बस दुए चार लाफा। चला के जाने उतने में बुद्धिया उनकर खुले। उनकर खुल जाए। हाँ। जीजा उजा के फोन आवत है? हाँ, आवत है। काहे ऐसे पूछत है तू? हम सोचत रहे जाबू घरे। अच्छा, मतलब वो पट्टी तोहे पढ़ाई दे हैं ना? पट्टी ना पढ़ाई है। चौपिन रहे? हाँ, देखा। तो हम मेहरी के बोली बोले लगा है आई के, घरे जाबे कि नाहीं? अरे हम यही तो पूछत है, अड़ोस पड़ोस कहत हैं। अड़ोस पड़ोस के खात ही? नाही खात अपने बाबू को। तोहरो तो नाहीं खात ही, अपने माई बाबू खात ही। हाँ, तो हम कहत है, तो तू कैसे पूछ लिया है? अरे हमार पूछे के फर्ज हुए, अब एक साल फर्ज नाहीं बोलत ही, मेहरी के जुबान बोलत बा, निबहुरू हो, जोन मेहर को घोट पियाए हो गा बा घरे में ना। मार क्या है, रोकता ब्याह भाई। अरे तू का मारे हो बा, तोहरे इतनी औकात है ना, एक ऊंचा आँख दिखावत तो मूत देत है पंटे में। हाँ, मूत देत पंटे। नहीं, जानत नाहीं है यहाँ। खाली हमरे सामने सेरई दिखावत है, घर में जात है भीगी बिल्ली बन जात है। तो जीजा तो बुलावत बुलावत ना आयन का? चुप रहा, अच्छा। जीजा बुलावत हन कि ना बुलावत हन, तोसे का करे के आई? हम जाई ना जाई। ना, हम सोचत रहे चली जा, बढ़िया रहे। हाँ, मेहरारू पट्टे पढ़े के भेजे बा ना, कैसे ना पूछबे आई के, दलिद्दर का जनी के यहाँ का। मेहरे गुलाम भा हैं। चल भागी, बस। जा, हम जात ही। जा, जा पिया भाई के मेहरी के। लड़कियाड़ी नहीं के। मेहरी के भाषा बोलत हैं। दलिद्दर का जनी के यहाँ का। हमसे तोहर ना चले कुछ, मेहरारू मनसेधू का, ठीक है? तोहर मेहरारू जितना पट्टी पढ़े के भेजेस, तू आया हमसे गपर गपर करे। रहा दी, ना जाब कहूँ। आइन बड़ी। और जो छछुन्नर से आवे दूसरे घरे से। बड़ी दुनिया भर के पाठ पढ़ा के धइन आवत हो। आवत जा सब जने बताई है। माटी के बनल शरीरिया, माटी में मिल जाई हे भाई हो। खनवा वनवा खाबू? पूछा है। तो तोहे खाई चाहे ने? का खाई चाहे? हम इतना खुदे दौड़ के आवत है। जाई हम रसोइया में हाथ डाल के निकाली, जब घरे में एक जने देवी है। तो हाथ निकाल, अरे हेलो। निकाल ले, तू छोट थोड़ी नहीं जा तू। हाँ। दीदी हो तो दीदी। कब? Hello, hello. कहो बहिनी, उनका मेहरारू रहत बे दूसर बियाह कैसे करही? ऐसे कैसे होइ सकत है जवन हो गई? अच्छा, मतलब मेहरारू यहाँ छोड़ दिहन तो दूसर बियाह करत यहाँ जवन हो। हमें का पता? अच्छा, हमें से कुछ पता ना है बहिनी, अब तक कुछ भी ना पता बा। के हौ देखी? हला ला बतिया। अरे उनकर भैया हैं। हेलो। नाक कटवाई दहीने। हेलो, जय राम। और का हाल बा? करा खूब मजा। अरे जीजा, उबे लियाई हुआ जाबक ना आए। हम तो सोचत हई कि तू आवत तब लियाई जा। के है भैया? जीजा हैं। का कहत हैं? कहत हैं तू भेजत ही नाहीं है। तो भेजत नाहीं है, का कर जाबू हुआँ? हेलो। हम तो कहत हई वनही दे बतियाई ले। अरे राजू, हम भेजत ही, हम तो सोचत हई कि तू आओ लिया गया तो हम विदाई कई देई। हाँ, ला तब दीदी से बतिया भाई, ला। हम ऐसे ना बतियावे। या, ये कहत है ना बतिया, देखत है? बतियाई ले भाई, सुनबू ना, तहार जियरा निसरी न जाई। का, कौन तूफान लियाई दे हैं? हाँ, तो फोनवा दे दे, पता चले कौन तूफान। चिल्लाहट होत हो तोहरे घरा में? मनई आई है? कैसे मनई? अरे जीजा, अब बियाहवा करा तब से फिर देखुआरी करावत है तू। हे के कर? अरे तुम्हार दीदी बटवा की ही ने। भले बा। हेलो, केकर बियाहवा करे जात है तू? लाई ले, यहीं पड़ी रहे। आपन काहे करबा भैया, हम है ही ने। कई दिन कहत है चली जा, चली जा। अरे तो हम आए रहे नैहर घूमे, तो एकर मतलब का? त हम बोले रहे ना कुछ टाइम में आ जाबे, एकर मतलब का है? तो फिर से बियाह कर लेबो दूसर। ला, घा। हम का करइबा? नाही, तू रखा फोन, हम आवत नहीं करत हई। ए भैया, हाँ। तू हमें पहुँचावा हमरे घरे। पहुँचाई? हाँ, तू हमें हमरे घरे पहुँचावा। चला जा, फट से तैयार। तू चुप ही रहू, तोहरे कुल किया है। तैयार हो जा फट से। तैयार हो, चला हमें पहुँचावा, अब्बा ऐसे ले चला। ऐसे ही? हाँ, अच्छा रुको, हम साड़ी पहन के आवत हई। तुरंत। नैहर में खूँटा गड़ही त इहे कुल होए ना, और का होए? बढ़िया बाबा। बढ़िया जाता है। हाँ। नहीं जा बहिनी, पीछे रह रहा। अब आग न लगाए ने। का होए बतावा जीजा, दूसर बियाह कइ लई, को हे? हाँ। अब जीजा दूसर बियाह कइ लई त का होए? अब केतौ नहीं ननद यही यार, बड़ा टेंशन होता हमका। कितना टेंशन? किस तू इतना मुस्कियात है? मुस्कियाई ने। का भा, कुछ तो बात बता। टेंशन उंशन मत ले। मतलब समझ नाहीं पावत है हमार करतूत रहा। तोहार करतूत? हाँ। काउ किहा हो? जीजा बियाह उआह नाहीं करत हैं, वो हमार एक दोस्त रहा। अच्छा। वही से हम अपने जीजा का आवाजिये सुनवाए रहे, त कहे, "ठीक बा भैया, हम ई आवाजिये में फोन करब।" वह फोनवा लगाए रहा, दीदी के सुनावे भी दे। एकर मतलब दीदी तू सब, तू झूठ कुल बोल दिए, दीदी चली गई? दीदी के लई जाए के बा है, ये तैयार होइ गई ना दीदी, कहा हमें लई चला भैया पहुँचाई दे। ये भाई चला दीदी, तब साड़ी ओड़ी का दू ठी दे दे जाना। का साड़ी देबू, एक साल से परी है, नीचे चला, हमें का करे, एक बार जब दीदी के पता चले कि ओकरे संगे चाल चला, तोहरा यही जुल्फी उपार के मारे। कुछ ना है। हाँ, आवा चला, कुछ बिदइये देबा कि ना, पैसा दा हमें। पैसा दे? हाँ, कुछ दा, दे दे यार। कितना नहीं ननद हईन, जात यहीं। जात है, माने बिदाई देबू, पैसा देबू? तो खुश है, तोहार बहिन जात है। तो खुश रहबे करे, हमार बहिन जात एक साल बाद। दा। कितना देई? दा जौन कुछ होई यार। दा जौन कुछ का निसरत नाई बाटे। अरे का निकले? हला ओका खाली 20 रुपया दे। अरे, अरे, 20 कुल दे देबू, खुशी भई रहो भाई, सबेरे मार खाऊ। तोहरे बहिनी के बिदाई देबा, आधा हमार आधा उनकर। हाँ, मरवाइन वो मार खाऊ तू। अब भाई बिदाई देत हऊ।